गाँठ हरदिया के सवा गुच्छा दुबा हो। बन जाता सोनार मोर बलमुआ। बूढ़ा हमें कामे में फंसा देन, पहला रसोई बनाए देन, चार गाँव खाए बिन। आवे हम केहू बनाई ना, ऐसे चूड़ी पहने जने उनकर बेइज्जती होई, खोबई, खोबई। आवे इनके बनाई खियाए देबा, खाए जाएंगे। पहला रसोई में। का हो छोटका? अरे मोरी माई, तू तैयार होइ गयो? हम तो सोची अबे तू सोए के उठाइन होबू बहिनी। तैयार होइ गयो, बहुत बढ़िया बात बा। हम कहत रहे ना, देखा गाँव में बेइज्जती कराऊ जिन, दू जनी अइहीं, दू जनी सहेजे है जानो। और हे देखा गई रे हरदी आनइ, तहार पहली रसोई है ना, तोहे पहले हरदी पीसे के पड़े। हम पीसब उसब ना। काहे ना पीसबू हो? हम ना पीसब। और जौन बनाए ले तो जना खाए भरे ना, हम बनबो ना करब। ई पता नहीं कौन रिवाज निकाले हैं। गाँव आई पतोह खाना बनवाई, हरदी पीसे, हाउ कराई। ये हमरे बस के बात नाई जा। अरे तोहरे घरे तोहर महतारी नाई सिखाए पढ़ाए रही, तोहरे घरे के नाई नियम बाटे? नाई, हमरे पतोह आवत ही पहले रसोई कैसे कई जात है? नाई है, हमरे घरे कुल नाई होता ही। हे देखा, अबे हम तोहे छोट बहिनी जैसे जानत रहे, अगर हमार मुँह खोलवाऊ जिन, अगर आज हमार बेइज्जती भई ना, तोहे घरे से निकार देब बहरे। ऐसे निसार देबू? काहे ना निसार देबै? गुचुर गुचुर गाला चलावत हऊ। बैठे बैठे खात हऊ, मसहरी बैठ जात हऊ, तोहे खाना पहुँचा देते, खाना चापत हऊ नटैले, और उल्टा बेरिया भाई लड़त हऊ। ओदे सही पड़ोसन का दिन ढेर कपारे चढ़ावा जिन। यही है एक महीने तोहार इज्जत कई देहे, जवन हो गई, बाहरे ले ले रहे, दू दिना बिना आऊ घरे, अब पहली रसोई का अपन रसम निभावा, देश दुनिया से थुकवाबू हमें। आए उनका देवरान आए, उनका कुछ रसम वसम करबे नाहीं करीन। चला उठा हरदी पीसा, चुप मार के। हरदी ना पीसे, ओकर बनाई देते हैं हम। कैसे ना पीसबू तू? अगर आज हमार बेइज्जती भई, आज हम तोहे घरे से बाहरे निकार दे, तोहरे नाते हम अपन मुँह ना चोराई। दूसरे के हम कह के आवत रहे, वा तू हमार जवाब सवाल पुटुर पुटुर करत हऊ, हाँ? इहे माई बाप तोहार संस्कार दिए हैं? इहे बात हो ना, तो आज का तू हमरे घरे से बाहरे जाबू? बतावा, आज हम कई दिना से बेचारी बीमार बा, बीमार बा, एक एक दिन, एक एक दिन टरकाए जात रहे, आज नाहीं काल करब, आज नाहीं काल करब। और आज ये जवन हो गई, इनका हम कपारे चढ़ा के पछताते। चला उठा, आवा। हमार बेइज्जती भई, एक बात सुन लहू, अगर हमार बेइज्जती भई, तोहरे वजह से हमें शर्मिंदी होई पड़ा, तोहे घरे से आज काल हम बाहरे निकाल दे, और हम जात हई बाहरे बैठब, काहे के पड़ोसन के बोलाए है। अब हाँ यही डायरेक्ट घरे बोलिया, यही तोहर करतब देखी, थूक देही हमरे मुँहना पे। हाँ, जा। हाँ, जा, जा, घर के पिसा जाए चाहे, समझू? हमके कम समझे हो का? अब पुरानी वाली पतोह ना है, नहीं कि यही आवा कह दिया घाई जाऊ। बस के करे आवा कह दिया घाई जाऊ। बस यहीं बैठी रह, कह दे हमरा ना आवत, जा। अरे महाराज, सही सब कहत रहन कि देवरानी का आज कपारे चढ़ावत हऊ, भियान भोगबू, उहई दिन हमें देखई पड़ा। बतावा, चार दिन आए रही, सबसे बहाना मारे, बेचारी बीमार बा, ऐसे बा, वैसे बा। ओ नदी ग्याड़ू हमरे भरोसे छोड़ के चला गए, ला कपारे लाई चूरा मारा, चूरी मारी हम जवन हउ गई। का बे भौजी, के चलत हऊ? कैसन बिट्टी? का हुआ? अरे वैसे हो, आज सोई रहे, सपना देखत रहे, सपनवा में फैयात रहे, वही हमरे याद आई, वो अकेले मन में सोचत रहे। अच्छा, का बनवावत हो भौजी? का बनवावत है? कैसन आज तू इतना सजी उजी हऊ? अरे डांस वांस ना होए का? केथा डांस होए? अरे राम रे। अरे पहली रसोई है। हार पहिने हऊ, गटई में पहिने हऊ। अच्छा बतावा, रसोई में का बने? आग लग जाई, पहली रसोई आई देखई, घरे में एकता बटबइन किया, पहली रसोई झाँकई आई। ई बतावा, बोलाए तोहरे महतारी के रहे, तू का कूदी चली आऊ है? अरे वो नहु आई है अबे, अबे सजत है। हम एक जनी के बोलाए रहे, सबके नाय बोलाए रहे, घरो भरे के हम नेवता नाय दे रहे बोलावे बिना। चली आऊ सज के जवन हो भौजी के। भैया के ना तबीयत खराब होइ के रहा, वो गए हैं दवाई लेवे। दवाई लेवे गइन है। जा, अपने मम्मी के लियाई के आऊ, अकेले जिन आऊ। काहे के? अरे भौजी। अब काहे के बताई, तोहे कुल बताऊ जरूरी बाटे। अरे हम ऐसे ऐसे बोलत जाई गउँवा भर कहे, उनके घर लागत झगड़ा उगड़ा भवा बा। बाई त हमही देवरान जेठान, बड़ी बेइज्जती हमार होए। अब एके लड़किया काव समझाई हम? बतावा, एकर इतना शौक रहा, पहिन ओढ़ के आई बा, जाई दे। कुछ कहा हम कुछ कहत हऊ का भौजी? नहीं बिट्टी, कुछ कहत नाहीं रहे। अच्छा कियो, चला भाई नाच ओच होए ना। चला। हाँ, और तोरे ढील पड़ब का बिट्टी? हाँ। अरे राम रे, इतना ढील पड़ा बा? बहुत पड़ा बा। हाँ, बिया बिसार जिन डाल धुके हुके। बचाए रहू तू। हाँ। अरे ना आउब हम। नाही, हमरे ना आऊ जे ना और। अच्छा, और केउ नाही आइबे का अबे? चला अब्बे आओ, चला बैठा, आई हो, चला कुर्सी लइल बैठा, आवत है। और जौन पड़ोसन भाभी रही, वो आई है? आ? हाँ, जौन कलिया आए रही। पड़ोसन भाभी? हाँ। अब का बताई, पड़ोसन भाभी आई हैं, ओनहू आई हैं, बोलाए है। हाँ, तब कौनो डांस करे आवत है। हाँ? बहुत बढ़िया। चला, सब मिल के डांस करू। हाँ। ठीक बा? चला, चला बैठा, आवत है। अब अपने घरे के पोल पोजीशन काउ देई, इनका काउ बताई। ओ तो माई जरई ले आए हैं, जब से घरे में आई हैं, हमार तो एकदम खून जराई डाले हैं। हम काउ बताई, मुड़वा तो एकदम अपसेट होइ गवा बा। बड़ी खुशी रही, चला हमरे छोटवार देवरान आए, खूब नाच होए, गाना होए, बल भर सब नची हैं। अब ये तो मारिन पूरा सोढ़िए धो दिन, पता नहीं कौने फुहरी के बिटिया है, एकरे केथक सहूरे नहीं आइबे। आजकल के जमाना ऐसन बा कि जे टेढ़ रहा, ओकरे संगे टेढ़ है चला। अगर सोझ बने के कोशिश करा ना, तो सोचे तोहई केतना धई को हिम चापे रही, तो सोझ बने के कोशिश ना करा। आज हमार बुद्धि खुल गई बा, आज नहीं तो हम बनाई। अबे दू चार जनी के बोलाए है, रच के इज्जतिया बनाई लेई, ओकरे बाद तबे नहीं बोलाई। घबराई ही जी, हम चक्कर में पड़ी ही नहीं। का मतलब निकले, जाए दे पीस देत हई। सच्ची बात दीदी, अकल्ले इतना करत रहत हिन, पीस देत हई एक आध ठे। का हो छोटका, का करत हऊ? कुछ ना दीदी, हरदी पीसत रहे। अरे अबे थोड़न पिसाई। तब कब पिसाए? अब है सब गाना वाना गाइए तब पिसबो। तो हम बखिरिया पुड़िया कब बनाई? अब है बनउबो। जब अब आए बनाई तब ई कब पीसब हम? अबे जिन पीसब, गाना वाना होए तब सब गइहैं तब तू पीसो। हमार दीदी डटिहैं तब? न डटिहैं। ये जौन नियम है ओका करिहैं कि तोका डटिहैं? तो हम अटवा सान ले क्या? अरे अबे जब तक ये ना पीस लेबू तब तक ना सनबू। तो हमरे दीदी जब लाई लिया बा। का दीदी आवत खुदे होइहैं। वही देखे रहे कि नहीं आ रही ने, और कहो हे बहिनी हे, का? ई तोहार आदत ना हमें नीक नाई लागत, रचक्या जानू के नाई फलाने बाऊ। कब हो दीदी? तू बाहरे नाई रह सकतू, ऐसे काल तू घरे में घुसिया आओ ना, तोहे समझ में, तब तोहे बाहरे गोड़ थे, हम रान पड़ोसी बुलाए हैं। हे दीदी, देखा भाई, पीसत रहे, काहे मना कर दिन पीसे? तू देश के माई हो, तोहे के कहे से पीसै की? उहे मनसे बतावै आए हैं। अबे तो अब शुभ होता है, एकर गाना गाय जात, हाँ। तब होता है, तब से तू डर के बैठ गयो। अब ये बतावा, तो चुप रहो। कई दरे है। गाँव देश के मनई हन, कुहना ढाक के रहो, इतना जिन ढाक ले, ढाक इतना, इतना तोप के रहो। अब कहो बहिनी, ई बतावा, हाँ। ई तोहार आदत ना, कसम से कहत है फलाने बहू ना, नीक नाई लागत। तू ऐसे केहू घरे में घुस जात हू, बतावा, जब हम बाहरे बैठी रहे, तोहे हमसे इजाजत ले चाहे ना कि बहिनी का हाल चाल बा, कैसे बा, आई कि नहीं आई? ए दीदी, तोरो आदत ना निक लाग। घरे में सीधा तो ओलिया ही आवत हुई, आदत हमें नीक नाई लागत। चलो ठीक बा दीदी, गलती होई कि हम ना आई। हाँ जी ना आऊ। अब तू हो, पहली रसोई तोहार रही, तू का की हू? एक ना तो थमाए है। अब का करे, तोहके तो बुद्धि देवल चाहे कि जावे मत पीसा। सरका उहर, और सरका। बुद्धि दा। हमसे पूछू एक कब से तोहार, अरे उनकर वो छोटका उ बिटिया आई बाटे गाना गावे बिना। खूब सजी बा, कहत रही, "भौजी, आज हम खूब नाचब, हम भौजी के पहली रसोई है।" हम कहे, "बिट्टी बैठी रहो, दू चार जनी के आवे दे, तब से तू आओ सीधा घरे मोली के आई आओ।" बजाए दो भोजपुरिया गाना, नाच ले। अहे आवत तबा बिट्टी, आवे, आओ, आओ, आओ। आओ, ए बहिनी, कहत रहे, एक गनवा गाय दे तू, इनका शुभ हो जाते हरदिया वाला। हमें सबो नहीं करत, याद नहीं करे। पहली जब हमरे सपनिया पहली रसोई होत रहा, त पहले लड़किन से ना पहले पाँच गांठ हरदी बुकवाए जाए, ओकरे बाद तब आगे कार्यक्रम एक लड़की हम रसोई पीस दे, ई का करी हम तब? बहुत नीक करी तू, चुप रहा, बेइज्जती जिन करावे। आ गया। चुराए रहा। ऊपर वाला निकाली। आ गया। अरे बहिनी, तू ए बहिनी, एक गाना वाना गाय दे। अब का मुँह देखत हऊ? जरूरी तो है मुँह देखै भी है। ए भौजी, अरे, चिल्ला मत। दीदी, डांटा जिन, रखी, नया नोहर पतोह बाटे। बहिनी, बहुत मुँह बंद कई हम रखे। अब एकदम ना दीदी तोहर अघाई गई है। बहुत मुँह बंद ए, कई चुप रह तू अब। हाँ, चला अपन काम करा। ए बहिनी, गनवा गाय दे तू एक चला। हो। याद नहीं करे तो कैसे गाई? तोरे से गाना ही नहीं आवा। इनका फोटो चला गावा। इनका फोटो का दे गबू। सात गांठ हरदिया के सवा गुच्छा दुबा हो, हरदी पीसन बैठी राजा। बस करा बहिनी, होइ गया, सूप होइ गया, बस करा। देखा, हम पूरे दम महीन के पीसे है। अरे बहिनी, सड़िया तोहार खराब हो जाए, जो कुल हरदी लगाई ना आवत है ऊपर। अरे, हम तो भूल गए। भूल गया हूँ। इहे कुल सहूर सीखा भाई, सब कहीं फुहर ही हैं। एक काम करा, अब अब एको उठाई ले? नहीं, अब उठावा जिन। अब शुभ होई ना। हाँ। ए बहिनी, हम तो कहत रहे, तू सब चल, तू हमरे छता बैठ तू। हाँ, नाच गाना हुई होए। हाँ, चला आवत है, चला। चला, हे चला। चला हो। चला। चल, तू तो नहीं जाती, दीदी से हमें कुछ बात करे। ए दुल्हन, तू नचबू ना? हाँ, पहले रुका, मैं दीदी कुछ बात आवत है, तू सब चला छते पर, हमरे आवत है, बैठा, अभी का बैठ तू रुकी रह कुछ देरी। हाँ, जा। अरे उठबो बहिनी, रुकी रहा बहिनी, जा। जा। अरे मोरी माई बहिनी। अब हम दया का साल के पूरी उरी हलवा बनाई है क्या? पूरी हलवा बनवाई पड़े चक्कर में पड़ी हऊ, तोहरे समझ में आवत है? बियाहे गौने का आई हऊ और वो आइन घरे में बैठ के बतियाई लगी, और तू बतियाई लगू है। अरे सुना, काल तोके बता रहे नहीं, इनके आदत बहुत खराब बा, घुसियावत है। घुसियावत है ना, तोहार आदत हमें ना ठीक बा। तू का बोल दे जरा। जबान लड़ावत है। अगर पसीना ऐसे पोंछ रहा करा। अगर जहिया हम बोल देने ना, तो तोरी दुराई के अंदर ले जाती ना। अब अंदर आवे फिर हाँ, भगाई देवा करा। अगर हम दुआरे ना आई है, केहू तो डायरेक्ट घरे में घुसा था, तू भगाई देवा करा दुआरे से। हमरे दीदी से पूछबू तब अबू, ये घर दीदी मालकिन है, हम ना है। हाँ, ऐसे बोला करा, लेकिन बोलबू तो ना, हमसे लड़बू। बोलब। चला रच के अब नचिए गनवा हो जाए, ओकरे बाद तब खनवा पीनवा बनवा। बहुत देरी हो जाए तब। काव देरी हो जाए, सहूर बा, पूरी हलवा बनवे, सहूर बा, बेइज्जती कराई देबू मुँह में। अच्छे से बा, पहले तू खाबू ना, अंगुरी चटते रह जाबू। अरे राम रे, एक में देखाई के बघार दू, उहउ बाकी बा, उहउ देख लेबई हम। चला। बेइज्जती हम कैसे हो जाए, तहार बेइज्जती हो तो घरों वाले बेइज्जती हो, यही नाते। हाँ चला, माई बाप के इतना लाज करबू ना तो आज से अच्छे से रहबू। ठीक बात। जैसे घरे में देवरान रहत ही, जेठान रहत ही। वही पोछ लेते हैं, अब पर्दवा काल के साड़ी। चला, उनका से भेजे छते पर भाई, कहीं के हमें पठाई के अपना सभी घरे में हई। हम चलते ही आवा। पानी उनी पिए कुछ बा? बा गुड़ रखे। चला नचियो चियो जे, तब उन्हें से पनिया पियाई दे, गुड़ ना पेड़ावा जवन आइबे ओका दिहू। चला नचियो चियो हो जाए, आई तब वही पूड़िया हलुआ अपन मीठा चीज बनाई, चाहे दूध मिले ना आई है, पूड़ी हलुआ बनाई देबू। हाँ। चला पहले छत पर चली। ए बहिनी, हम का बताई, अइसन के देवरान मिली हैं, रान पड़ोसी नीक लागत हैं, हमसे झगड़ा करत हैं, रही रही इतना मिठाई मिठाई बोली ही, रही रही ऐसे लड़त ही। चला, अब इज्जत वाली बात बा आज। ए बिट्टी, हाँ। कब्बे से कूदी रहू, नाचा नाचा, नाचतू काहे ना? गावत जा। चला नाचा। तू नाचा ना। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चलवा दूंगी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चलवा दूंगी। जब मेरी सासू लड़े लड़ाए एक रोटी बिन तरसा दूंगी, जब मेरी सासू लड़े लड़ाई एक रोटी बिन तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चलवा दूंगी। दीदी, तू नाचा। जब मेरी जेठनी लड़े लड़ाए दो दो चूल्हे बरवा दूंगी, जब मेरी जेठनी लड़े लड़ाए दो दो चूल्हे बरवा दूंगी। मेरी जेठनी लड़े लड़ाए दो दो चूल्हा बरवा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चलवा दूंगी, कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चलवा दूंगी। ए बहिनी, बस कर जा। अबे और एक गाना कोई है? अब रहा दे जा। ठीक है ना, ए, कुछ नहीं है, तू। एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलम। गावा। कैसे हो? तोर याद होए? चला गा। आवत है। ये गाना हमें एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। सास के लइहा हारवा, ननद के लइहा टिकावा, सास के लइहा हारवा, ननद के लइहा टिकावा, चुनरी लहरेदार मोर बलमुआ, हमरा खातिर चुनरी लहरेदार मोर बलमुआ। हे भाई, बस करा, हम गोड़ पिरात। अभी कहाँ? अबे, अच्छा, तब कहाँ से नाचे रे? हम दू चार जनी का उड़ा लेबै त तब गावा। बस करा। एक अरे, अभी बस करा। ए,